अब ये मोटका कौन नवा ड्रामा करत बाटी? अरे बनवारी बेटवा, मोटका पतोहियो के चक्कर आवत बाटे, उल्टी होत बाटे। मोटका के उल्टी होती बाटे? जब संझवा कहीं ढेर के हुरि लिहे होइहैं तो उल्टी होबे करे, उल्टी का उल्टी टट्टी दुन्नो होई। अरे मोटका पतोहियो, इहे तो हम चाहत रहे कि तोरे चक्कर आवे, उल्टी होए, ई खुशखबरी के लक्षण यही। काहे से ना, बनवारी बेटा जो हमरे पेटे में रहन है, इही तरह हमरे होत रहन है, तो हम जान गए कि हमरे लड़िका बाटे, तो तोहरे खुशखबरी है मोटका पतोहियो। हाँ सासू अम्मा, बहुत खुशी के दिन बाटे, सही कहत बाटे सासू अम्मा, हम महतारी बन गए। हाँ मोटका पतोहियो, तू सही सही महतारी बन गयो। अरे बनवारी बेटवा, आज हम बहुत खुश हई, बहुत खुश बाटे। अब हमहू अपन नाती पूता खेलउबे सबकी नाही। अरे अम्मा, महू बहुत खुश बाटे खुशखबरी सुन के। छठ माई की जय हो। हर साल छठ माई के हम भूखी रहबै, छठ माई हमार सुन लिही। भले हमार अखिया खुल गई 3 बजे के पहले। आ उठ के देखी तो मोटका जिज्जी, दखिनहा आ सासू अम्मा सोवत है कि नाय, कि हमसे पहले उठ गई हो सब केहू। हाँ? मोटका जिज्जी, दखिनहा, सासू अम्मा सोवती बाटे। हम 3 बजे के पहले उठ गए। जाई जोर खाना बने के पहले खाना रखे रहे। जाई जल्दी खाई ले जब टाइम मोटका जिज्जी हरे उठी है। और हाँ बहनी, मोटका जिज्जी दखिनहा के नाही हम सारा दिन थोड़ी उपवास कर पउबे, बिना पानी पिए खाना खाए। जाए दुनो जने जिन खाए पिए, रहा निराजल उपवास छठ माई का। हम तो ना रहब, हमसे ना बर्दाश्त होत भूख। जाई जल्दी अब खाई ले, नहीं मोटका जिज्जी उठ जाए तो हम खाऊ ना पउबे। और हाँ बहनी, अगर खाना पीना खाए रहबे तो सासू अम्मा हमार जो कहिया फटाफट करे जाबे। और मोटका जिज्जी हरे तो खाली पानी पिए रही है, कहिया हमारे चक्कर आवता, हमरे ही आवता है। और हमका तो जान कहिया फटाफट करे जाबे, सासू अम्मा के नजर में महान बन जाओ। मोटका जिज्जी दखिनहा नीचे गिर गई है। और हाँ बहनी, ओहो निराजल के सारा दिन बिना पानी खाना खाए के रहे छठ माई के भूखी? हमरे बस नाय बाटे छठ माई के भूखी रहब बिना पानी पिए खाना खाए। अब मोटका जिज्जी आए हैं तो रहा भैया मरे बिना पानी खाना खाए निराजल। हाँ बहनी, पता लाग मोटका जिज्जी हरे खान निराजल हमहू भूखी रहे, तब तो हमरे चक्कर ओक्कर आ जाए, तो हम कौनो कमवे ना कर पउबे। ई खातिर हम पहले ही होशियार रहे, खाना बनत रहन तबे खाना निकाल के धइ दिए हैं। हमके 3 बजे पहले उठ के खाई लिए भाई हम, अब मोटका जिज्जी हरे बताउबे ना करबे। हाँ बहनी, हमरे हियाँ रसम ही है, 3 बजे के पहले पहले उठ के मनई पानी वानी पी लेथी, जाना सारा दिन उपवास रहे। हमसे तो पानी वानी पी के ना बर्दाश्त होए, पता लाग चक्कर उक्कर आवे जावे, ज्यादा बाटे अब देर ना करबे, जाई खाई ले, ना पता लाग मोटका जिज्जी उठ जाइए, तो हम खाऊ ना पउबे। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, ई तो अलार्म लगाए रहे 3 बजे के, तो जान गए 3 बजे तो बाटन, नहीं अखिया ना खुला रहे, जान ना पाए कि 3 बज गए। अब सबको उठा दे, चले पानी वानी पी लिए। दखिनाही, ए दखिनाही, उठ बे, चल पानी वानी पी ले, 3 बज गए। दखिनहवा, उठ बे रे, इतना देर से जगा दे तो आँख नहीं खुलत बाटे। अब आज सुबह हो जाए, पानी वानी ना पिए पाबू। अरे मोटका जिज्जी, बहुत जोर नींद लागल बा, सोए दे तू। अरे दखिनहा, उठ, चल पानी वानी पी ले, नहीं सुबेर हो जाए, पानी वानी पिए ना पाबे सारा दिन, फिर चक्कर खा खा गिरबे करबे। अरे मोटका जिज्जी, बहुत जोर नींद लागल है, अखिया खुलती नहीं रही। चला तो चला जाए, पी लीन जाए पानी वानी, नहीं सुबेरे हो जाए। हाँ दखिनहा, चला, सासू अम्मा का और ललका को जगा दी, सबको चला पानी वानी पी ली जाए। सासू अम्मा, ए सासू अम्मा, चला तू पानी वानी पी लिया, हमरा सबके साथ पिए जात रहे। अरे मोटका जिज्जी, सासू अम्मा सोवती बाटी, सोवे दिया, ना उठी है तो। चला ऐसे अपना सबको पनिया पी ले होए, वैसे सासू अम्मा का एक लोटा लेत आए होए, पी ले हैं सासू अम्मा ही आई। हाँ दखिनहा, सही कहत बाटे, चल ऐसे अपना सबको पी ले होए, वैसे सासू अम्मा का एक लोटा लेत आए होए, पी ले हैं ही आई। अरे मोरी माई रे माई, बाप रे बापा, ई तो ललकी खटियो पे है ये नहीं बाटे, लागत है अपना सबसे पहले उठ गए, पानी वानी पियती बाटे। अपना सबको एक आखिर बताओ ना भाई, चला मोटका जिज्जी तू पानी वानी पी लिया। अरे मोटका जिज्जी, ललकी ना सोचे कि लावा मोटका जिज्जी दखिनाही का सासू अम्मा का जगा दी, चले पानी वानी पी ले। अपना अकेले चुप्पे चुपके चली गई पानी वानी पिए। जा दे दखिनाही, चाहे उठावे ललका चाहे जिन उठावे, हम अलार्म लगाए रहे 3 बजे का। चल चल पियाते हो, हम पी ले, अच्छा सासू अम्मा के एक लोटा लेता ही पी ले। जब मोटका जिज्जी दखिनहा सासू अम्मा सोवत बाटी, तब ताई हम जल्दी से चुप्पे से खाई लेई। नहीं मोटका जिज्जी दखिनहा सासू अम्मा जाग जाइए, हम खानवो ना खाए पाउबे। अरे मोटका जिज्जी, संझवा कहीं अपना सबको दरवाजा बंद करे के भुलाए गए का? नाही दखिनहा, दरवाजा तो हम बंद करे रहे हैं। तब मोटका जिज्जी, कौनो चीज यार चप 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 करत बाटे इतनी रात की? अरे दखिनहा, कतो हम घर में कुकुर उकुर तो नहीं बंद कर दिए हुए, जो टठिया उठ के चाटत बाटे, चप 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 करत बाटे। अरे मोटका जिज्जी, अरे उठी ना होइए पानी पिए, तब ताई जल्दी जल्दी हम खाए के जाए के पहुँच जाए। मोटका हरे जिज्जी के लागे कि ललका उठी नहीं बाटी अबे। अरे मोटका जिज्जी, चला घरा खोल के देखी तो बिलार तो ना बाटे, चपर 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 करत बाटे। हाँ दखिनहा, सही कहत बाटे, चल खोल के देखा जाए तो। अरे मोरे माई रे माई, बापा रे बापा। अरे मोटका जिज्जी, ई तो बड़की बिलरिया आटा चापत बाटे रतिया में आई के। अरे दखिनही, बोल जिन, ऐसे खड़ी होके देख, ये का का करत है। अरे मोटका जिज्जी, एक दिन ये उपवास ना रह सकती निराजल छठ माई का। बतावा, हमहू सब तो बिना खाए पे पानी अकेले पी के सारा दिन बासिन मोहे उपवास बाटे। आ इनके ललको के तिनको रहाइस नाई बाटे कि रहाइस होए। चापे बैठी बाटे ये एक टाटी खाना। आ बूढ़ा के नजर में उपवास बाटे ये छठ माई का। आ मोटका जिज्जी हरे तो खाली उठ के 3 बजे पानी अकेले पीहे। जब सासू अम्मा काम करे कहिए तो मोटका जिज्जी दखिनहा कहिए हमरा चक्कर आवत बाटे। आ हम तो खाए पिए रहबे, जो सासू अम्मा कहिए फटाफट करे जावे। सासू अम्मा के नजर में हम महान बन जाब। आ मोटका हरे जिज्जी हरे उनके नजर में गिर जइहे गिर। देखो मोटका जिज्जी, इनका ललका का कैसे सासू अम्मा के नजर में हमका सबका गिरावे चाहती, अपना महान बने चाहत बाटी। अरे दखिनही, महान बनत यहाँ तो बने ललका सासू अम्मा के नजर में, लेकिन हम उपवास बाटे छठ माई का, तो हम इनके खाना देखावटी भूखी नहीं बाटे, हम निराजले भूखी रहबे। जे जैसे पाप करे वैसे न भोगे। और हाँ बहिनी, हमार सासू अम्मा थोड़ी जानती है कि हम खाना खाए बाटे, ई खातिर हमरे चक्कर ना आवत बाटे या भूख ऊख ना लागत बाटे। सासू अम्मा हमरे जौन कहिए फटाफट करे जाबे। मोटका जिज्जी हरे खान पानी पी के थोड़ी सारा दिन हम छठ माई के भूखी रहबे। अब जल्दी जल्दी खाए ली, जाई पहुड़ जाई, नहीं तो मोटका जिज्जी हरे उठ जइहे तो जान जइहे खाना खात बाटे हम। और हाँ बहिनी, का हम मोटका जिज्जी हरे खान अनपढ़ गंवार बाटे, जौन हम छठ माई का निराजल भूखी रहबे सारा दिन? इतना गोर गोर हमार चमड़ी बाटे, एकदम मुरझाई जाए एक दिन में। खाए पिए रहबे का, सासू अम्मा थोड़ी जानत बाटे कि हम खाना खाए बाटे, छठ माई के भूखी बाटे तो। हमका ढेर देर होई गई खाना खात, अब जाई पहुड़ जाई। नहीं मोटका जिज्जी हरे उठिहैं अब 3 बजे वाला पानी पिए, तो जान जइहे कि हम खाना खात बाटे। सासू अम्मा, ए सासू अम्मा, रहा दिया पुड़िया छाने के, पुड़िया हम छान लेत बाटे। अरे नाही, छोटका पतोहियो, तू रहा दिया पुड़िया छाने के। अब 4 बजे रात से उठ के तुहिन सब बनाऊ बनाऊ, अब पुड़िया के हम छानत बाटे, अब तुहिन बेलती वहाँ। अब रहा दिया, हम पुड़िया छान दिए दी बाटे, अकेले तुहिन परेशान होत बाटू। काकी, हे काकी, छठ माई के चढ़ावे बरे सब चीज बन गया तोहरे? हाँ चटकीला बहिनी, छठ माई के चढ़ावे बरे हमरे सब बन गया बाटे। अने मैं छोटका पतोहियो 4 बजे रात से उठ के सब बनाई चुनाई डाए बाटी। खाली तो हम पुड़िया, हम कहे लावा हम छान दे, तू बेल दिया। अरे काकी, मोटका जिज्जी हरे कुछ नाई करी? ये छोटकी पतोहिया अकेल तोहार खाना वाना बनवत बिया 4 बजे रात से। ऐ, एक बतावा, छठ माई के निराजल सारा दिन भूखी बाटे बेचारी, अब अकेले काम बूता करावत या वही से। आ मोटका जिज्जी हरे का करत बाटी, बैठिन तो बाटी। अरे चटकीला बहिनी, मोटका पतोहियो कहत यहाँ हमरे चक्कर आवत बाटे, हम कुछ ना कइ पउबे। आ दखिनहा पतोहियो कहत यहाँ हमरे चक्कर आवत बा, हम कुछ ना कइ पउबे। अब बतावा, उहो छोटकी तो भूखी बा छठ माई के निराजल, का उ नाई कह सकत कि हम ना करबे, हमरे चक्कर आवत बाटे? लेकिन नाही, देखा था 4 बजे रात से उठ के सब चीज बनाई चुनाई, आ पूड़ियो नाई बनावे दे दी, पूड़ियो हमहिन बनावत बाटे। अब सासू अम्मा का पता कि हम 3 बजे के पहले उठ के खाना वाना खाए के फिट बाटे, ई खाली तो हमरे चक्कर ना आवता, ना पियसिया लागल बाटे, खाए पी ले रहे हचक के, तो का बरे हमरे चक्कर आए? मोटका जिज्जी के दखिनहा के चक्कर आउबे करे, बिना खाए पिए निराजल छठ माई के भूखी बाटी का। जाने चटकीला बहिनी, इनका मोटका पतोहियो को हमरे शरीर ये खाली देखा मोट टाट बाटी, लेकिन टहल वहल करे में नाई बाटी। बताओ, एक दिन ना उपवास बाटी, ना खाए बाटी, इनके दुनो जने चक्कर आवत बाटे। अच्छा ठीक है काकी, अब तो तोरे बन होनी गया बाटे सब चीज चढ़ावा वढ़ावा खातिर छठ माई का। हम तो अकेली न बाटे, जाई हमहू जल्दी बनाई ले, नहीं हमका बनवे में बहुत देर होइ जाए। अरे मोटका जिज्जी, तू शांत बैठी बाटू, हमरे सुनत बाटे ना, हमरे इतना आग लागत बाटे शरीर में, कुछ कहा ही नहीं। ये मना कहत बा, लगते ना कह देगी उनकी कि नहीं, हमसे एक टाटी चाप के ना बैठी बाटे, जौन उनके चक्कर ना आवत बा, हमरे सब चक्कर आवत बा। अरे दखिनहा, हमरे गुस्सा लागत बाटे, लेकिन अब का करी, छठ माई के उपवास बाटे, नहीं तो इनका वही हम बताई दे। शांत रहो, जे जैसे न करे वैसे न भोगे। अरे मोटका जिज्जी, तोहरे न कहे हम चुप बाटे, नहीं भाई इनके हम बताई दे। हाँ चटकीला बहिनी, जान तो बाटे, अकेली न बाटू, टाइम तो लगबे करे छठ माई के खाना पीना बनावे में। अरे काकी, सुने रहे अपने बगलिया वाले गौना में एक ही मेहरारू रही, और छठ भूखी रहती रही, और सबके नजर में कुछ खावे पीवे ना करे, और चोरा के जाए खाना वाना खाई ले, कहे कि हम निराजल छठ माई के भूखी बाटे। हाँ काकी, जब उनका ना छठ माई के भूखी रहे रहा निराजल, तो का करे ढोंग करे कि हम छठ माई के भूखी है निराजल? अब बताओ, एक टाठी जाए जो खाई ले, कहे कि हम निराजल भूखी है छठ माई का, कतहूँ ऐसे न होत है। अरे मोरी माई रे माई, बाप रे बापा, केहू हमका देखिस तो नाई खात कहीं। अरे चटकीला बहिनी, आजकल के मेहररुए का बर्दाश्त नाई होत भूख पियास, और ना छठ माई के भूखी रहे के रहने निराजल, तो का करे भूखी रही सबके नजर में देखावटी, जब चपाइन का रहने एक टाठी तो। अब बतावा, हमरे मोटका पतोहियो के दखिनहा हरे के चक्कर आवत रहने, लेकिन निराजल छठ माई के भूखी बाटी, मजाल ना बा कुछ खाए होए। और हाँ चटकीला बहिनी, अपने घर में जौन जूठ कूठ खाना बचा रहने, घरा में धइ के ताला बंद किए रहने, पता नहीं बिलरिया का चपर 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 करत रही है, उठे रहे 3 बजे पानी पिए। अरे मोरी माई रे माई, बाप रे बापा, हम तो खाना बना रहे तबे खाना निकाल के अपने खातिर धइ दे रहे, तो दखिनहा कहती बाटे जूठ कूठ धरे रहे। अरे दखिनहा बहिनी, बिलरिये रही होए, चापत रही होए, जौन जूठ कूठ धरे रही होबू। आ एक दिन छठ पूजा नहीं निराजल अपने बेटवा खातिर रह सकती केहू जनी। अरे चटकीला बहिनी, जिस तरह तू बतावत ही बाटू ना, अगर हमरे घर में एक जनी इस तरह करती ना तो बताई दे हम। देखो मोटका जिज्जी, सासू अम्मा नाहीं जानती कि ललका रात में उठ के चापत रही हैं। ना है कि छठ माई के उपवास बाटे निराजल।